बन ठन के गोरी जल्दी निकल बहरावा हो। तई देखत जा हो, दुआरे मुहारे चली देखी तबेला प का होत है, सुनीलवा कुछ करत उरत है, गोरू कोयर ओर डायस कि नाही, नाही त न रहे के बाद मनमानी न करत हो। चली जल्दी जल्दी कइ ली यार, अबे कोयर पानी यार, खिया पिया दी गोरू का, नहीं हमारे मालिक आवत हैं, भाई बिगड़बे करिहैं। जो ना है। अब भाई वो मारे हम आज भी आए रहे, इतना कामो करत रही थी, और फिर भी इतना मार दिमाग खराब, जो ना चाटे कहीं का करत है तू दिन भी। ले खा, आवा, चला, ये आवा खा। ले, चला, आवा। आवा, चली। जा, ये उन्हों चलाई दे। इन्हें दे, हाँ, ठीक है, कोई उठा जा, खा जा। चला, इन्हें मालिक आवत। कस बे सुनीलवा आया। हाँ मालिक। अरे निकल हियाँ आओ, कहाँ हा, का करता हा? अरे भाई जी, कोयर चलावत है, आवत है। हाँ, आओ हियाँ। आवत है। लागत है काम वाम ढंग से करत नहीं है, का बा? डेयरी संदेश आ रहा का बा? कि 1 लीटर दूध तोहार संझा सबेरे कम आवत है। आखिर ऐसे काम करबे, केथा बिना तोहका रखा गा है? अरे इतना खियावत पियावत तो सारा दिन तो लपटिया रहते ही पीछे। आ गोरू के जौन है सेहत में तनिको कमी ना हो, चाहे चूनी चोकर जौन ना हो। गाड़ी खड़ी है आपन, ओका मंगाए लेवा करा करा, इतना जिम्मेदारी समझा करा करा। अच्छा। नहीं, बेइज्जती हमारो होए, तोहरो होए। अरे करत तो हई मालिक, संझा सबेरे ही लपटिया रहे गोरू के बछरू पीछे। हाँ, लपटियान है, ठीक है। हर चीज दुहत हई, खियावत हई, पियावत हई। और दुबराए ना चाहिए एको गोरू। नहीं दुबराए, पहले ही बतावा तू, हम जौन है, चोकरो लावे जाई, और हियाँ करबो करी हर चीज। भाई, यही बिना तोका पेमेंट दीन जाता है, यही बिना पैसा दीन जाता है कि ठीक से देखभाल करा। पेमेंटवा तू हमका कहाँ देत है? बिना पेमेंटवा कहा तू? का पेमेंटवा देत है? अरे, कितना दिन से नहीं पाया? ये कहबे चला अगले महीने में ले लिया, फिर कहबे चला अगले महीने में ले लिया। चला, ठीक है। तो हाँ, इकट्ठा तो बाटे, जब इमरजेंसी परे इकट्ठा ले लिया। इकट्ठा का ले ले, जब तू 300 रुपये देवैया नहीं ने, तू देबे 1000 रुपये, कहाँ हमको बताओ, पहले तू बतावा। चला, ठीक है। देबे तू हमका? यह बिना नहीं करत रहे कि दिवाली आवत है, तो हाँ, पेमेंट बढ़ावे के है। पेमेंट बढ़ावे क्या? देखी कितना बढ़ा दे तू। भाई, हमहू जानत है कि 300 में केहू गुजारा न होए। अब की दिवाली से तोहार पेमेंट बढ़ावा जाए, जौन तोहार शिकवा शिकायत होए, ओका बतावा, तोहार कौनो कमी न होए पाए, लेकिन काम आपन ढंग से निभावा। अरे, कमो करते हैं जब तू, हाँ, ई बतावा पहले। हाँ। जब हम कहित कि सारा दूध तू डेयरी बेच लेत है, और जब मांगे लगी कि हमें लड़के के 1 लीटर दूध देते, हाँ, और तू ओका पानी छोड़ देत है। चला ठीक है, अब किस लाई लेवा करे। कहा ई कंजूसई जाए ना, हम अगर इस करबे ना, तो हम छोड़ छाड़ चला जाब हम लोग। चला ठीक है, अब किस लाई लिया, तोहार पेमेंटो बढ़ाए देबे, आ दूधो ले जाया, लेकिन कौनो शिकवा शिकायत दूधे के प्रति, जानवर के प्रति आवे ना चाही। नहीं, ओकर शिकायत ना है, हमारी जिम्मेदारी है। नहीं, तू जानता है, डेयरी वाले कहत हैं, कहो यादव जी नौकर लगाए हैं, लेकिन उनके गोरू देखा नहीं, दुबराई जाता है, दूध कम देता है, तो बेइज्जती होत हमारे। ओका दाना पानी लाग जाए ना। हाँ, दाना पानी जौन है, गाड़ी खड़ी है, ओका मंगवाए लेवा करा। अरे तो हम ई बताओ, हम दाना पानी लावे जाए, ठीक है, खियाई पियाई। अरे एकाध गाँव देश का और एकाध चेला लाओ सार, वो पेमेंट ले रखा जाए, काम ढंग से हो जाए। तू हमका दई ना बवैया, का देबे, कहाँ से? सब दीन जाए। तू उठा। तू सीनियर रहबे, तू जूनियर रहे, तोहरे देखभाल में मदद करे तोहार, तनी हल्का हो जाए बोझ तोहार। मतलब ओका हम पकड़ के लाई, चला हमरे ऊपर चूरे। नहीं, चला तू हमका दे, चूरे ना, ओका हमसे लाया बात कराए देहा, ओका जौन है दिहाड़ी दीन जाए, ताकि तुहू का आराम रहे और काम ढंग से होए। अच्छा। भाई, अकेल रहबे, तुहू थक जाबे। हाँ। एक्के काम कई जगह देखबे। हम नौकर, हम ना हेर पाऊ, नौकर तू ही जा हेरा। चला, हेरा जाए। कि तू हमका देबे ना करते। चला। चला, हेर लीन जाए, लेकिन अब जौन है नाराज जिन हो, अब काम ढंग कराओ, बाकी तोहार पेमेंट बढ़ाए देब हम। चला, ठीक है, हाँ? ठीक है। हाँ। अब हमरे मालिक लागत है कुछ, अब लाइनियात है, हमका कुछ अब सोचे के पड़े एकरे बारे में, नहीं तो हमारा काम चल उल पाए ना। ये भी ना, जितना सिधाई करता है ना, उतना हमारे साथ जबरदस्ती करता है। अब हमका सोचे के पड़े कुछ ना कुछ, जुगाड़ जरूर। आवा, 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 आवा। और हो भैया पप्पू, बैठा। ठीक है, का होता है? बस ठीक है, ऐसे चलता है। आपन बतावा, धंधा पानी कैसे चलता है? धंधा पानी विषय पूछा जिन। का भा? समय बल्ले न बल्ले है। हाँ, कैसे हो, का स्कीम लगाया? अब पता नहीं कैसे। दूध जाता है डेयरी बराबर? बताओ ना। लेकिन हमार तो बल्ले न बल्ले है। अरे बतावा, हमहू कुछ करी, स्टाफ क मनई अही दोनों जने। हाँ। हैं, बतावा कैसे होए, फिर हमरो बल्ले बल्ले होए। हम तो कुछ अधिया दाम पर ले ली थी। का हो? दूधो। अच्छा, अच्छा। अब हमार आधा बचत होता है। आजकल अधिया पे लेता है के मतलब? हाँ। अच्छा, हाँ। अच्छा, अच्छा। ठीक, ठीक। अब कुछ अब बहुत आवत है। कहो, हमरे तो यार दुई भैंस पहिले के रही, हाँ। आ दुई भैंस फिर आए बा, बच्छो करे बा, लेकिन यार दुधवा यार बहुत कम होता है, कुछ समझ में नहीं आवता है। हमार तो लान खाई गया है, लेकिन हम बताउब ना। हाँ। हाँ। बतावा, 20 लीटर भैंस लागत हो जेकरे। हाँ, एक डबल और एक हमरे आवत है। लेकिन अधवा अधिये दाम में ले ली है। का तो जौने दे दे, मिलते तो बा। मिलते बा। अहीं हमार देखत है, इतना मेहनत करत ही, नौकरो रखे है यार, पैसो कौड़ी करत ही, तबो इतना ना हो पावत है। तू जाना, तोहार काम जाने। है, कुछ मामला तो बा जरूर। ओकर तू जाना, तू हेरा, तू खोजा, तू चला। ओकरा, अब ओकर नहीं, एकरे बारे में कुछ सोचे के पड़े हमका। ना, हम काहे बताए, हम ई बतावा तू सबे यार। अब हम चलता ही। हाँ। अब समझे वाले के बहुत है, न समझे वाले के कुछ नहीं। चला ठीक है फिर। हाँ, चलता ही, राम राम। राम राम, राम राम। कहो, हम चार चार ठे भैंस पाले ही, चुनी चुकरे के व्यवस्था करे ही, नौकरो चाकर रखे ही, तबो इतना दूध हमरे नहीं हो पावत है। कहाँ से इतना व्यवस्था नहीं करे है, कहाँ से एक ही व्यवस्था कैसे तिगड़ा में है, का कुछ खोज खबर करे के पड़े हमका लागत है। कुछ तो कारण जरूरे है। चला ठीक है फिर। का भैया सुनील? हाँ सोनू। का हाल है भैया? ठीक है भैया, ठीक है। और? और सब बढ़िया है। काम धंधा? बहुत आज बढ़िया है, भले भैया तू आइए। हाँ। हम अकेल करत करत जान ले, हमार जीव भी आइए रहनी। आवा चला तू हमारे साथे हो गया भैया। जानत है, हम साथे करे हुए अब। बिल्कुल करब, सुनील। हाँ। एहन मालिक, हाँ। एक खाली के अपने चप्पल पहिराए देब्या, हाँ। ये मनिहे ना। हाँ, ये तो बात सही कहा था तू। हाँ। बात ये हमारे मालिक इतना हरामी है ना, हाँ, हाँ। ये जान ले सारा काम दिन में खटावत माल जावत है और कुछ देते ना पगार सगार। पगार नहीं देते? कुछ ना, एक ही लड़के भाई दूधो ना देते ना, वो देते ना, तो पानी मिला देते हैं। हमरे मालिक के ये करदसना है। हाँ, तोहरे मालिक लेकिन हम छुआए रही थे। अच्छा? जानते ना है? बतावा। 40 लीटर दूध देत है। हाँ। और एक ठे और बियाई के 60 होत है। हाँ। 20 लीटर रतिया में बेच देइत है। हमहू बतावा यार, हमहू करिए थी अब। आवा ही मिल के बेचे हुए। चला, ठीक है। भाई मिलवावत ही। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ भैया। लगाए तो लेहे यही। हाँ। और मलिकवा के सोवत है। सोवत है? और चला जान तो फोनवा लगाए के बुलाए ली। बुलाओ, बुलाओ और चले जल्दी। सेक देई। जल्दी बुलावा। नहीं, वो बहुत काइया माई है, वो हेलो। समीन, भैया कहाँ बाटे? आवा यार, दुधवा ले खड़ा ही। 10 मिनट लागे, जल्दी करा यार, नहीं हमार मालिक जाग गए तो ओका बताए रहे यार, तू यार फिर वह लंथाइन करत है। आवा जल्दी। ए तो यार जिंदगी पहली बार चोरी करता ही, देखे रहना, जल्दी आ, यहीं जल्दी बुलावा यार। रुका, ए हेवा की टहरत है, ओका बुलाए लेते हैं। बुलाओ जल्दी। भैया दिनेश, कहाँ बाट्या? अरे जल्दी आवा यार, दूध ले खड़ा ही, 20 लीटर है, आवा लइया जल्दी। तुरंत आवत है? हाँ, आवा, आवा, आवा भैया, लखत है, आवा। हमार मालिक बहुत कुतकुतुआ बा, वो हरदम लखत रहत है। तू एक काम करा, हाँ। दुधवा ले रहा, हाँ। हम जाते ढर्रवा मुँह बैठा रहा। ठीक है, ठीक है। ओका ताड़त रहा, आए हम सीटी मार दे, तू लेके अपन अंदर हो जा। लेकिन जल्दी करे। हम जाते हैं। हाँ, एक मिनट चोरी कहूँ करे ना आए हम। ठीक है। हाँ। बस खड़ा रहा। अबे चल लखत है, कर सकते हो, कर दू ना है। कस हो, तू कैसे हिया? अरे यार, हमहू बुलाए रहन है। अरे तोहका बुलाए रहन कि हमार ग्राहक खोवत है तू? कहाँ तू हमार ग्राहक तू खोवत है? अरे यार, फोन हमरे लगे गा रहन। फोन हमरे लगे गा रहन रात में। गलत बात है, देखा हम तोरे ग्राहक तनिको नहीं जाइत ना। दूध हमार ग्राहक है ना, हमका बुलाए हैं, तो हमका बुलाए हैं, तू नहीं, नहीं, ऐसे जिन कहा, बताए देते ही। ऐसे नहीं, हमका कहे हैं रात में। केका बुलाया है? अरे यार, हम दोनों जने बोला, जब तोहार फोन में नहीं लाग, तो कहे 10-20 मिनट बाद आउब, तो हम कहे इनके जल्दी बुला ली। अरे यार, सब दिन तो हम तोहार दूध ले जात रहे, आज इनका कैसे बुला ले हम? एक काम करा, लड़ा जिन दू जने, आधा आधा ले ले, दू जने जाए, यानी आधा आधा काम न चले। हमरो मालिक तो कहे है कि 40 लीटर रोज बनवत है, 40 लीटर बनाया। अब कैसे हम का करता है, कौन है तो है? ए, के हन हो? अरे, का मालिक? का होता है? अरे भैया, हमका दूध के बुलाए रहेन है, रोज हम इनका रोज दूध आ जाए, इनका बुलाए लेन, हाँ। तनिक 10 मिनट लेट भए। कबे चोरी होती? अरे, अरे भाई, जा दे, जा दे, जा दे, जा दे। अरे, हम नहीं देना, हम नहीं देना। अरे, ना डराओ, ना डराओ, ना डराओ, कहा था, ना डराओ। अरे, ना डराओ, ना डराओ। देखा सेठ, एमा हमार कोनो दोष नहीं ना। हमका तो भाई रोज दूध मिलत रहन 20-20 लीटर। हाँ। 20 लीटर हियाँ, 20 लीटर एक आदमी का और देत रहन। हाँ। सोनू। अच्छा। हाँ, तो हमका तो 40 लीटर चाहत रहन। ओका बुला लाओ, कहाँ का सोनुआ? वो तो भाग गए। बुला, पकड़ के लाओ जा। वो सारे काम नहीं करते, तू हमका अकेले पकड़े, नौकरी पे उनका लाया, और तू सारा कामो करे, हमका फंसा दे हमका। रुका, सोनू फोन लगाओ, चल देंगे हम। हाँ, लगावा, लगावा, तो आज हुक हम बताई थे। उनका फोनवा स्विच ऑफ है। दुइनो जने मिल के गुनाह करत है, जाए बे चोरकटाई करत है, दुइनो जने। पकड़ के उनका लाया है। का करता हो? अरे, तो हमका सबको बुलाए है ना। भाग जाइए, वो खड़ा जिन हो, आज से देखा जिन पर तबे लगे। अरे, मारा हमारा ग्राहकी गड़बड़ अरे, है। मारा हमारा जल्दी हटा यहाँ से। हटा यहाँ से। हाँ, स्वयं चोरे के ठट्टर लाग गया है। तो का तुझे कहे? समझिन नहीं पावत है कि हमरे तबेलवा कहो दूधवा कम हो जाता है भाई, चाचा थी, आ दू ससुर दसौ लीटर में इकट्ठा होइया। ऊ सही कहत रहा जौन है कि तोसी ज्यादा दूध तो हम बेच लेत ही, तबे तो हम समझिन न पाए कि दूध होत का बा। इनका सबको बोलाए कि एक एक जने आओ, दो जने फाट परे नहीं आए के। हाँ। फालतू हम पकड़वाए पेलवाए। जा भागा, जा, जा, देखा का को, हटा यहाँ से अब। ना अब हम मार के दू लाठी नौकरी निकाल दे तो काम ऐसे।